अरे ना खाई। मत खो। अरे हम खाबे, भूख लगी है तोके तो। को काहे बुलाया हो? अरे हमार बाबू मार के भगाई देहे। कहन कि काम के न काज के, दुश्मन अनाज के। तब तू अब का करबा भाई? अल्लाह के नाम पर दे दे बाबा। अल्लाह के नाम पर दे दे बाबा। यार भगत भाई। हाँ। यार जो पड़ोस के मलवा रहे, ओकर का हाल चाल बा हो? पड़ोस वाली मलवा? हाँ यार। रात में फोन करेस। का बात कर? कहेस घरे क्यों नहीं बा? तब? हम नहाई धोई की। तब का बात हो? मस्त कपड़ा उपड़ा पहिर की, समझ ले सेंट उंट मार की। फिर हो, फिर? हम कपड़ा पहिर की, समझ ले दौड़ा दौड़ा। तब? गए। फिर? ताला बंद रहा। तब तहार नहा धो के कुल बेकार हो गया। समझ ले यार, सेंटवो खराब हो गया। ए यार। पैसा। हम पैसा पहले हम देखे। पहले हम पहले हम देखे, पहले पैसा हम पहले हम देखे, हाँ। हम देखे। हम ले। पहले हम ले। पहले हम ली। नहीं, पहले हम ले। ले ले। हमके काहे मार देती तुम? ले, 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 ले। हमके पैसा चाहे। पहले हम देखे रहे, उनके ले जा। जो हट, हमसे मत बोले। तब तो मलवा के बात सुने आएगी है। अब न सुनबे। तोरे पे बड़ी दिमाग खराब होता, 100 रुपया मिलते रहो, चला गवा। जो हमसे मत बोले। अरे जो, जो। का खाए बिना मरा जाती का? हाँ, दिमाग मत खराब कर, जैसे दिमाग खराब होता है हमार। अरे जो, जो। देखा, काम का न काज का, दुश्मन अनाज का। जब देखा तब मोटरसाइकिल लेके आवारागर्दी करत रहे खाली। अरे खायो देबा कि ना देबा? खाली बैठ के खइही। एमे कौन बड़ी बात बा? लग के खात हई। खड़ा होके खात है। देई फरसा से वहाँ, मारी दी फरसा वहाँ। अरे ना खाई। मत खो। अरे हम खाबे, भूख लगी है तोके तो। जैसे खात है ना, वैसे जाके खेते में काम धंधा कुछ किया कर। आवारागर्दी दिन भर करबे, धाई विनोदवा के संगे घूमबे, धाई सोनुआ के संगे घूमबे, अजयवा के संगे घूमबे। अब परसों मुल्लू के लड़का झगड़ा करे रहते हैं। अरे जब हमार गुल्ली डंडा चुरा ले तोके मारब ना। गुल्ली डंडा खेले लायक है तै? गुल्ली डंडा, हाँ? अगर लगिया हो तो छड़ियो से मारी। ससुर के नाही त गुल्ली डंडा खेलही, जैसे नाही तैसे झगड़ा करही। हमार मोछा तो उपरवाई के रखी दे है, गांव में घूमे लायक नाही रह गए हम। तोहार तो मुछवा के बात है यार। अब वहाँ तक बोला कि सहूर नाही बा, कैसे कैसे बात किया जाता है, हाँ? देखा, जैसे साल दू साल का भूखान बा, पेट भरते नहीं बा, खात लगा है। देखा कैसन खाता, नाच नाच के खाता। अरे न खाई। मत खो जो, भाग जो मेरे घर से, आए मत खो। अरे जात है। जो यहाँ आए मत कबो हमरे यहाँ। हाँ, नहीं आऊ। चल जो भाग, भाग। अरे चिल्लावा मत करा करे, नहीं, नहीं, ढकना चाप दिन में मरा जाबे। भाग जो, आए मत हमरे के यहाँ। बाप के मरे ही ससुर के, कूचब धरे ऊपर दोबारा तक। बाप के मरे ही, आइहन मारे। फट। माँ बाप मार के भगाई देहे। अरे एक तो ई अइसन दोस्त बा कि अब तक अउतई नहीं। को काहे बुलाया हा? अरे हमार बाबू मार के भगाई देहे। कहन कि काम के न काज के, दुश्मन अनाज के। तब तू अब का करबा भाई? अल्लाह के नाम पर दे दे बाबा, अल्लाह के नाम पर दे दे बाबा। कहाँ थे यार? बस तू ही हमार सहारा है यार, बस तू ही कुछ हमार कइ सकत है। भूल गया कल यहाँ का कहत रहे? जो, हमसे मत बोले। अरे जो, जो, का खाए बिना मरा जात ही का? हाँ, दिमाग मत खराब कर, ऐसे दिमाग खराब होता है। अरे जौन होवा तौन होवा सोनू भैया, लेकिन अब ऐसा न है, अब तू ही हमार सहारा है, समझ ले। अब जौन कहबा तौन हम करब यार सोनू भैया। चल ठीक बा, कुछ जुगाड़ करत है, चल हमरे घरे। ए बाबू, ए बाबू, खाना निकाला, बहुत जोर से भूख लगी बा। अच्छा रुका बेटवा, देती। ला बेटवा, ला खाई ला। बाबू, और दा, इतने में ना पेट भरे, बड़ी तेज भूख लगी बा, दुइ ठे और दा। काचे? दुइ ठे और दा, इतने में पेट ना भरे, बहुत तेज भूख लगी बा। ये तो रोज इतने ही खात रहे ना। अरे तो आज बहुत तेज भूख लगी बा ना, दे दे कम से कम दुइ ठे और दे दे। जब तोके, जब तो भैया का खाए। अरे तो पहले हमके दे दे, हमार पेटवा भर जाए, तो तुम दूसरा के बारे में सोचत रहते हो। ले खो। अरे बाबू, एक ठे और दे, इतने में पेट ना भरे यार, भूख लगी बा ना। अरे अच्छा तो क्या कर रही है? ले कुल खा ले, ले। ले कुल खा ले। चल अच्छा ठीक, हम जाते मड़ई के लगे खाए। कहाँ, कहाँ? अरे मड़ैया के लगवा चलते खाए यार। हाँ तो यहीं बैठ के खो। अरे नाहीं, समझा कर, मड़ैया के लगवा जाते, बहुत तेज भूख लगी, वो खा लेबे। चल अच्छा खो। रोज सारे एक ही लिट्टी खात रहा है, हैं? और ढेर का मांगता है। ये कोनो लफड़ा तो नहीं बा? देखे जाए, देखे के पड़े अब। ला हो भगत भाई, दोनों जने तो खाना लिया है, खावा जाए ना। ऐसे यार भूख तो नहीं लगी रही। चला खा लिया थोड़ा बहुत। भूख तो नहीं लगी बा, लेकिन तू कहत है तो खाई लेत हई। चला ठीक बा। चला। खा। ले खा। No, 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 no. का रे सारे, अब हम एको ना खाल, तू कुल खाई गए। अरे भूख बहुत जोर से लगी। अरे तो हमहू के तो भूख लगी रही यार, अब हम का खाबे? अब पेट में तोके निकाल के देई? ना है, चल जाए दे। अच्छा, यही खा के ढेर के खाना मांगे है। सब घरे खाना खाए के नहीं बा, आ तू दूसरे खाना खियावत है। ए, भाग सारे, बाबू तुम झूठ बोल के खाना लिया है, भाग। बात करो, सीधे।